अच्छा। आज तोहार खाल खींच लेब हम। अरे दादा रे! का समझे तू हमका? ये ले। एकदम चूतिया समझ ले हैं? बात तो सही है। निकल बाहर। निकलबे कि हम अंदर आई? शाबाश बेटा। एक मिनट। अरे बाबा! रुको जरा, सबर करो। लेकिन ये साला कर क्या रहा है? अब ये बताओ, जब से तू हमारी जिंदगी में आया है, अच्छा। हमारी जिंदगी झंड कइके रख दिया पूरा। ठीक? न चैन से सोए के मिलत है, न चैन से खाए के मिलत है, न चैन से पहिरे के मिलत है। आखिर कैसे रही हम? बात तो सही है। बोल, कैसे रही? हमका अपने नीचे दबा के रखबू तू? हाँ? जब से आई तब से ढोलकी ना बजाए जाती है, बजाए जाती है। ढोल होइ गई। तोहार औकात कैसे भा हमरे ऊपर हाथ छोड़े के? अरे दादा रे! अबहीं के अबहीं आपन झोला झंडी उठाओ, चुपचाप निकल ले अपने नैहरे। हमरे तीन गिनती करत तक, ठीक, हमरे नजर से दूर होइ जा। अच्छा। एक, दुई, अब तोहरे पास समय नहीं है। अच्छा। तोहरे पास वक्त नहीं है। एक ही चारा है, चुपचाप अपन जान बचावे चाहे तो चुपचाप निकल ले, क्योंकि लास्ट बारी तीन है। बाबू, तेरा तो गेम बजाना पड़ेगा। अरे दादा रे! अरे बाबा! ये ले! भगवती गाड़ू हमरे ऊपर रोब झरी हो, का भाग, भाग जूते भाग, बोलो, बहुत दोगला बाटे।